काहे नमस्ते करी? नाम है पुष्पा। पुष्पा किसी का नहीं होगा। कौन है वो? बहुत जवान है अपने के, बड़ा कुछ हम है, एटीट्यूड में है। सर, हमका देख के जवान है, न खड़ा भा, न सैल्यूट करे, वो अपने के आपके जवान है मालिक समझे। नहीं हजूर, वो है नौकर है। नौकर है सारे का तो ओकर उतनी बड़ी औकात, पता है? हाँ। वो सार अपने आप को सेठ समझे तो हमका ना देख के सैल्यूट करे, ना कोई करे, ओकर जाए जब पहले समझाओ। ठीक है हजूर, साला ना बैठे, ना उठे, साला वैसे, वैसे मान पर हम कौनो इज्जत ही नहीं हमार। इनके मालिक वही सार समझ लिए है। जा, छाता मुड़ के पहले समझाओ। हाँ, ठीक है। ससुर, आजकल के लेबर सारन, वही जौन घमंड। नमस्ते नहीं कह पाया उनसे, सेठ ने खड़ा होके नमस्ते नहीं कह पाया है। ये मुँह बनाई के बैठा बाटा, बना रहो कि नहीं? हाँ? पैसा पावत हम मुँह बनाई के, ये सुअर से भाग गया होता, प्रणाम नहीं कह पाया उनसे नमस्ते। तनख्वाह पावत है, यही बतावत है। ये सुअर से जिन बैठे रहे, चला काम करा। अब सेठ हम तनख्वाह तो का देता है ना? काम करते तब वो पैसा देता है। सेठ है न, अपने घरे के सेठ है। काहे नमस्ते करी, नमस्ते करी के पैसा देते हैं का? वो तो का नमस्ते करके पैसा दे के आए, जौन बतावता। बनोरे के नहीं उछड़ उछड़ एक तो काम करबा, ये आई है। काहे नमस्ते करी? नाम है पुष्पा। पुष्पा किसी का नहीं होगा। अगर तो काम से निकाल दही त मुँह बन जा छिपकली की नहीं आई। हला ना अपन गिलास पकड़ा। नाम है पुष्पा, अब हम जात ही। जा देख ली तू बाद में काम करे ही, अब तू ही पछताबा, तू देखत रहा। तू काहे काम छोड़ चला गया? तू का सारे के? उगा हनाला तू अपन छाता पकड़ा और ई ले। कहाँ जाते हैं? कहाँ जाते हैं? बकरी ये मुँह बनाए बाटा ना, हमहू जाते, ओकर उ पसंद आई गई, अब जाते ही हमहू, यहीं बकरी नहीं खड़ा रहा। आज तू हमार मालिक, आज तोहरे काम में हमहू काम करब। हमरे पास 1 रुपया ना बा। तोहरे लगे 1 रुपया ना बा, दिमाग तो बा, दिमाग बा। नाम है पुष्पा राज, कभी झुकेगा नहीं साला। मुर्गन सिर्फ डील करता है। अरे सरकार, कितना डील करत हो तू? मौत का डील करता है, मौत का। मुर्गन नाम है मेरा, मुर्गन। दुनिया का सबसे बड़ा गुंडा। जी सरकार, आप तो गुंडा हवे करे। बाप रे, तुम का भवा बाटाई? लगता है सरकार एकरे हाथों में लकवा पेल दे बाटे, देखा सारे के। चुप रे, डील करी आए, का करी आए रे? डील करे आई। कथक डील? अंडरवर्ल्ड के डॉन। मुर्गन, मुर्गन नाम आई हमार, अंडरवर्ल्ड के डॉन आई हम। बताओ, का काम आई तो का? कभी झुकेगा नहीं साला। हम मुर्गा के डील करे आई। पुष्पा, तू एकदम सही जगह आई है। मुर्गा के डील हम करबे करी थे। अभी नाम, हमार नाम है मुर्गन डॉन, मुर्गन। हमरे पास 3 टन मुर्गा है, काट लेबा? अरे भड़ुओ सार, बस इतना ही, 3 टन? ससुर, हम चच्चर 55 टन अपने चक्कू ले काट देई थे। कई किलो मुर्गा लेता है, कई रुपये किलो? 180 रुपये किलो हम काटी थे। ओके। ठीक है, हमरो डन है, एक ट्रक पैसे तोरे घरे पहुँचवा देब आज। अब डन होइ गए, जा घरे, शाम में तोरे घरे ट्रक पैसा आ जाए।